बतावा, बतावा, बाप रे, दुई दुई भैंस लाए दे, इनके सबके खातिर दुई दुई भैंस लाए कि जौन है यही में कमात खात परा रही है। जौन है साला बाबा औलाद हमार जौन है नरक कइ देहे, जिंदगी पूरी साला नरक कइ देहे है। एका साले के जौन है पैदा कइके हम पछतात ही। बतावा, चारा पानी नहीं देत है, 12 बज गए, दिन निकल गया, 2 दिन से खाना हमका नहीं पूछे, ना खाना पूछत है, ना पानी पूछत है। घरे पे जाई तो जौन है पतोहुआ हमका मारत है, बेटौना सार हमार हमहीं का मारत है। आखिर हम जाई कहाँ प्रभु जौन है, केकरे घरे में जाई? हैं, बहुत जोर भूख लागी है। सारे जानवरों का चारा नहीं देते, ना मनई का पूछत है। कितना मेहरारू के लगे सोवत है, हे भगवान। रातों दिन मेहरारू के चाटत रहत जैसे जीभ लगाए के। ए लक्ष्मी, बहुत परेशान ना हुआ कि जिंदगी हमार तोहार हमका लगत है बेकार है, यहाँ बुढ़ाए गए ही, देखी भूख लाग गया, खाना खाए ली। हे माई। का करी? जान जाई कि तरह हमार लड़का हमार निकल जाई, जब ना बौड़ा निकल जाई, तो अपना जमीन जायदाद बेच के बियाह ना करी, साधु बन जाई तो ठीक है, कोनो मंदिर में बैठ जाई और आराम से हमार जिंदगी पार हो जात। का बताई? अरे बेटावा, कौन है रे? ए बिपिन बेटवा, अरे हे बेटवा, बहुत जोर से भूख लाग है। घरा से निकरबे कि ना निकरबे? मेहरारू पाए गया सारे, तो घर से निकरे के मना नहीं करत है का? का बा बे बुढ़ौना साले, बुढ़ाए का साले, तोरे तमीज नहीं ने 1 रुपया के। वहीं से कुकुर भौंकता, भाव भाव जना। कच्चा तू कहते दी का सारे, वही रहा खा। अरे बेटवा, बहुत जोर भूख लाग है बेटवा, लाव कुछ दई दे। 4 दिन होई गवा, तू मेहरारू हमका कुछ खाए के नहीं दीस रे। तू सारे हमका चिल्लवावा ना गवाना नहीं भाई, तू हम कच्चा लाग दे दे, वही चापिया बैठ के बुढ़ऊ सारे। चोर कौनो काम के नहीं सारे, बकर बकर करे का। जा भैंसी गोबर खाए ला सारे। हे बेटवा, हमका गोबर खवाउब्या? यही दिन देखे खातिर तुका पैदा करे है का? गोबर खवावे का का बेटवा? त करत आ तू तुझने जाऊ ना है। बियाह कइ देहे मेहरारू जब से पाए गया तो हमार बहुत गत करत आ। जा का बताई, हमार घरैती न बहिन होता है ना तो हमार गत ना होता है, लेकिन तू जैसे हमरे साथे करत आ वैसे जाऊ ना है तू पउब्या मेहरारू के चटना देख लिहा। हे भगवान, हे प्रभु, अरे भगवान। डेलवा में खाना दे साला, काम ना काज का, दुश्मन अनाज का साला, बैठे बैठे हुरत आ साला, खात आई बुढ़वा साला, दलित हरामी है सारे का। कम खाना देब और एका टाठी में ना देब साला, जितना कम खाना देब उतनी जल्दी साला मर जाई। उबिया ले हमका घर में बैठे बैठे, "अरे बेटवा, खाना लेके आ, भूख लग।" जहाँ से आ सार भैंसी कबो चारा ना दी साला, इतना झरात साला कि बेटवा दे, पतोहुआ दे, लेकिन ई सार बुढ़वा सबके घर में देखी, सब आदमी अपने अपने। बेटवा, बहुत जोर भूख लागी है। ले है सूख रूख खा, खूब कमा के धरे है, न काम का न काज का साले, दुश्मन अनाज का। अरे ऐसे ना बोला जाऊ ना है बेटवा। अरे बेटवा कहबे भाई, तू कहे लठिया मारा भूर दे तोरे मुहना में चबाए ले गया साले। बैठे बैठे झराते रही साला, कब बिस्तरा बैठे ना दी तने को देर का। या बेटवा। हाँ। बतावा, हम बुढ़ाए गए जौन है तो हमका अब हमा रोटी देबे जौन है हमा। अब के मा तुका दई है, थाली में तुका ना मिली, अब की दुल्हा वाली थाली में तुका खाना मिली। अरे यार बेटवा, ऐसे ना कहा जौन है, हमा देबा जौन है बेटवा, अब हमका जौन है तो। तू बड़ी जल्दी मरा यार, कौनो काम के नहीं ना साले, भैंसी के चारा पानी कुछ देते होते नहीं, भगवान तुका बला नहीं लेते, बुढ़ाए का सारे देख के जरत रहत है। ए बेटवा। हाँ। आखिर सबके एक दिन बुढ़ाई आई, हमरे कल्ला नहीं आई है। तू बुढ़ावा बेटवा जौन है, हमरे साथे इतना अन्याय ना करा बेटवा जौन है। तू हम जानत ही, तू अपने मेहरारू के कहे में हमका, हम देखत हा भैया गाँव वाले हो, देखत हा हमका जौन है परई मा, हमका सूख रोटी देत हा, बतावा। हम बेटवा यही बरे थोड़ी पैदा करे जौन है कि हमका जौन है ये कल के ई दिन देखे मिले। नहीं, तुका सेब संतरा अनार खवावा का बुढ़ऊ? दे जौन है सेब संतरा ना खवा बेटवा, कम से कम एमा नोनवा तो दे देता बेटवा, नोनवा नहीं दिया। नोन तुका ना मिली, सूखे रूख बना हमरे घर में, जौन बना वही खा, नहीं तुका बहिन यहू ना मिली, यहू दे हम दे दी घर में। अरे चर्बी, तू खा खा मोटा है ना, सारे खाना देबे कि ना? अरे नहीं बेटवा, हम कहीं खा ले बजौ ना। हमका लागा तू सारे ऐसे ना मनबे। नहीं, नहीं, हम खा ले बेटवा। बुढ़ऊ राम, ए, ए बेटवा। बुढ़ऊ राम की नहीं, इनका पलटा जाए मार, इनका बुढ़ापी में इनका मार दिया वैसे, ऐसे दबा दे जाए मार सराऊ। अरे बेटवा। बेटवा, बेटवा, कर मत, तोर गाँव में डंडा भर दे। अरे बेटवा, बचा ले हमका। अरे बेटवा, ई साला हमका लागा नाक मार पूरे गाँव पटवाली बजने से रुकते हैं, तब हम बताई दे। अरे बेटवा, अरे बेटवा। बेटवा, बेटवा कर बे। तोरे घर से हम भाग जाबा। तोरे घरे से भाग जाबा है। तोरे घरे में हम ना रुकबा है। हे भगवान, हे मालिक हो, ई बेटवा हमार इतना गत करत है। अरे माई हो, बतावा, सूख रोटी खा पहाड़ है। का जमाना लाग गा भगवान, यही तरह संतान दिया हमका जौन है कि हमका जौन है मारत है। बतावा, बुढ़ाई दाव कहाँ जाई? रोटी माँगे तनी सब्जी दे जा तो ई हाल करे हैं। जात ही हम भाग जाए भाई, इनके घर छोड़ के भाग जाब, कबो लौट के ना आउब। कबो इनके घरे लौट के ना आउब, मुँह न देखाउब ई गाँव में जौन है, इनके घर कबो ना आउब जौन है। लेकिन हम तुका हम सराप देत ही, जैसे हमरे साथे करे अहा, वैसे तोहरे साथे होई एक दिन, तू देख लिहा। ई हमार सराप या है कि जैसे तू अपने बाप के साथे करत हा, वैसे तू एक दिन पउब्या। और ना पाया तो हमार नाम बदल दे, हम तो दुनिया में ना रहब, लेकिन तू एक दिन याद रखब्या। देखा बेटवा, देखा। अरे तू सारे जाब्या कि तुका जूता लात मार के भगाई? जूता ना मारा, जूता ना मारा, जौन है एक दिन तोहरे मुँहे खुदे जूता पड़ जाई। हमरे मुँहे जूता पड़ जाई, मैं तुका साले बहुत जूता ही जूता मार, तब अपने बिटिया के भाग के जा हियाँ से। हम अपने बिटिया के भाग जा, तोहरे खिया हम ना रहबा। हमरे खिन का करे तू सारे, तोरे मुँहे में कोरखा लागा साले। तू चाहत आ कि हम मर जाई? पूरे गाँव घूम घूम के सारे हमार बदनामी करावत है। बतावा, हम बदनामी करावत ही जौन है? अब का? 4 दिन से हमका खाना नहीं दिया, हम तोहार बदनामी करावत ही, जाते अपने। सारे हम मार दो, भूखन हमरे घर मरा, तू भाग जा अपने। तुहू मरबे एक दिन, एक दिन तुहू न मर जा भूखन तो बताया, हम तो जाते अपनी बिटिया के गुजारा कर ले, लेकिन तू कौन बिटिया के जाबे? तोहरे तबे लड़को भगवान नहीं दे, भगवान करे तोरे लड़का जन्मे न हो, तू छिन हो जा जौन, भगवान करे तोरे लड़का ना हो। हे भगवान, जैसे हमरे साथे गत करत है, एका सारे का लड़का ना दिहा, एका जब ई सार पैदा नहीं भरान ससुर चोर, तो एका सारे का हम गया जी का रहे। बतावा, मैहर गए, काली माई के दर्शन करे के, "हे काली माई, हमका बढ़िया संतान दिहा, ताकि बुढ़ाई में हमका बहुत सेवा करे।" यह तरह सेवा करावत या माई, आज दर दर हम ठोकर खात ही, यह रोटी हमका दे है माई, देख ला काली माई। यही यह काली माई बड़ी शक्ति है, बड़ा दर्शन करे। यही तरह लड़का पैदा कर दिया, जात ही अपने बिटिया के नहीं मार डाई सार हमका ही। भले भाग गा सार, अघवा ले रहा साला ई बुढ़वा राम बैठे बैठे, जहाँ से आवे साला चिल्लात रहन है। अच्छा भवा भाग गा, अब जात ही अपने मेहरारू बुला लो भाई, कुंभ के मेला लाग आ इलाहाबाद में, जात ही आज ओका नहवावे धोवावे, लेकिन ई बुढ़वा साला रहत रहन है, अघवा ले, कहूँ हमका, कहूँ हमरे मेहरारू, कहीं प्रेमा मेहरारू हमका छोड़ के भाग गए। हम तो मनौते रहे सार भाग जा, और बढ़िया भवा सार आज भागिन गवा। अरे बढ़िया बा सार चला गा, हमहू दूनो प्राणी बढ़िया। अरे बुढ़वा कौन जरूरत यार, हमहू दूनो प्राणी अपने घर में ऐश रहबे पूरी जिंदगी खुशहाली से। ई बुढ़वा रहा साला, कहूँ का भैंसी के चारा दे दे, कहूँ बेटवा खाना दे दे खाए का। अघात नहीं रहा साला, बैठे बैठे पेले। जात ही अपनी बिटिया के हम लौट के अउबे न करब। जा साले जौन है, तुहू याद रखबे सारे चोर जौन है कि जा, जैसे हमरे साथे करे हा, एक दिन तुहू सब बुढ़ाब्या का, तुसने अमृत पी के आए हा का? हम जानत ही बुढ़ाब्या, घबरा जिन। तुका हम सराप दे के जाते, जैसे माई बाप के साथे करत हा, वैसे तोरे साथे होए, समझे? जात ही। ये हमरे होते तबे ठीक रहा। लास्ट में तो हमका बिटिया खिया जौन है रहा है, कहाँ, का बताई जौन है। बहुत जोर भूख लागी है, ना हो ये ठे रोटिया खाए ले तो जाए जौन है। सारा जौन है घर से निकाल दे, सारा दोखी निकाल दे हरामखोर। अरे रोटिये खाए ले। बहुत भूख लागी है। रुक। तनी से पेटे में तसल्ली बा। चली अपने बिटिया खिया जाए का। एका कहूँ एठी रख दे जौन है, नहीं हमार बिटिया कही जौन है कि बहुत अन्याय होता है जौन है हमरे बपुआ के साथे, बहुत अन्याय होता है। जा सारे हम जल्दी अपने हम बिटिया खिया चला जाता ही। आए गए बिटिया के गाँव अपने, जात ही हम अपने बिटिया खिया। अब होई रहबे, जब तक जिंदा रहबे हम अपने बिटिया खिया रहबे। अब हम साले खिया लौट के साले खिया जाब ना। साला एक दिन जौन हमरे साथे करे आए, साला उ भोगी खुदे। एक दिन पाई ओहू के औलाद ओही के साथे जब वैसा करी, तब साले के समझ में आई। साले नालायक, हम अपने बिटिया खिया आए गए, जाते अपने बिटिया खिया रहा बाप। अरे, अरे बहिन, का? अरे भैया, ई तहार का हाल होइ गए? अरे बहिन, का बताई जौन है। बैठ जा भैया। और लड़का बच्चा तोहार ठीक है, बहनवा हमार ठीक है बहिन? हाँ, हाँ भैया, सब बढ़िया। ई का तहार हाल होइ गया, माटी उटी मार लगाए बाटे आप। अरे बहिन, का बताई जौन है, वो जौन तोहार भैबा है, वही हमका जौन है, अपने मेहरारू के कहे में चलत है, वही मार के हमका भगाए दिस, कहा हमरे घर से निकल जा। जानत यहाँ हाँ। गाँव पड़ोसी का केवल हम बतावा नहीं चाहत रहे, हमरे साथे जौन जौन अत्याचार करे है साला जौन है, हमका आज डेलवा मा एक रोटी, सूख रोटी देहे रहन खाए का। डेलवा में तुका खाना देहे रहे? हाँ बहिन, तो हम कहे चलत ही हम अपने बहिनी खिया जौन है, आपन जिंदगी बिता लिए, लेकिन हम जाब ना, हम अपने बहिनी खिया जौन है रहबे। उ जौन तोहार भतीजा है ना, उ गंधैला है, अपने मेहरारू के मेहरारू चटना है, वही मेहरारू के कहे में चलत है साला जौन है। देखत है बाप का जौन है, यही तरह बाप के कदरिया है। हे बहिन। हाँ। कुछ रखे है, 4 दिन होइगा, कुछ नहीं खाए हम जौन है। चला खाना वाना बनाए के रखे है, चला खाए लिया। हाँ, हाँ, हाँ। चल। बहुत गलत करिस बहिन जौन है। ई तो भैया तोरे साथे बहुत गलत भा बाटे। हाँ। चला उनका सबक हम सिखाउब। ए बहिन, सबक सिखाए दा साले का, ऐसा जौन है सबक सिखावा जौन है कि सारे जौन हमरे साथे कुकर्म करे है और कौनो गाँव समाज में कौनो करे ना। लेकिन अपन जमीन ना हमरे लड़कन के नाम कई देता हो। कौनो बात नहीं ना, हमरे पास 5 बीघा जमीन यहाँ है, हमहू अपने बाप से पाए रहे, हम बहिन के नाम कई देत ही, अपने हम भांजन के नाम कई देब, वहू ससुर भीख ना मांगे तो हमहू अपने बाप के पैदा नहीं। 5 बीघा चला कहे तोहरे नाम लिखवा देत है जमीन बहिन। ठीक है, चला। लेकिन हमार बुढ़ाई में हमार पार कई दिहू। ठीक है, ठीक है, चला। बुढ़ाई में हमार सेवा करबू ना? हाँ, हाँ। हाँ, ठीक है। तब तो जौन है, हम तोहरे साथे रहबे, अब उनके जौन पूरी जमीन तोहरे नाम कई देबे। तोहरे महतारी के, हमरे मेहरारू के 5 किलो सोना के गहना रखा है, उहू लाए के तुहका दे देबे। ससुर का अब हम, ससुर के नाती का हम पूछबो ना करब जौन है, तुहका बता देब, चुप्पे से जाए के खोद लायू। चला खनवा खाए ला घर। हाँ, चला, चला, चला बहिन जौन है, चला। देखी हमार बेटौना है कि नहीं ना। देखी हमार बेटौना होत घरा म ओका भेज दी, राशन बटत है, लेते आवे, सारेन बुढ़वा आदमी भेजत ही। साला घर में बैठ बैठ के आंधत रहत है। पता नहीं कहाँ है साला, हरामी हो इनका है, एक बेटवा हमार बड़वा पैदा भवा। घर मा गल्ला सारेन घुसा है, लेकिन गल्ला बटत आए, उमर लावे ना जइहैं। सारेन घर मा पाँच जना बैठे बैठे आंते हैं और खाए पिए रंगबाजी से घूमे सालेन, हमहिन के भेजिहैं इतना ठंडी मा। का बताई भगवान हो। अरे बेटवा, कुछ जौन गरम बना हो, अनीर पनीर ले आओ, खाए ली, बहुत जोर भूख लाग है। अरे बेटवा, आज पतोहिया तो नया साल आए, पूड़ी उड़ी बनाए होई, लउब्या कुछ खाए ली यार, बहुत भूख लाग है बुढ़ापा आदमी के। तू तो हमार ध्यान नहीं देते बेटवा, का बताई है। सारे चिल्लाया ना, अउते मान तोरे आग लाग रहा था। कहा थी, गा रहा बाजारी, कुछ लेके आया है? का बताई बेटवा, कुछ जेब में पैसा वैसा रहबे नहीं बाबा, तू तो कमात धमात आ, तोरे पास ना रहत के पास रही, तू नहीं लाया का कुछ सब्जिया उब्जिया? हमहिन तुका लाए लाए खवाई का? तू का करबे घर पे बैठ के का पनीर खाबे, छोला खाबे, तुका कुछ न खवाऊब, ठीक है? तू अपने बाप का जौन खवा रहा ना, वही तुका हम खवाऊब। अरे ले आ बेटवा, कुछ खनवा अनवा, तू तो भूखन मारे में लागत हमका। चुप बे, तो बकर बकर ना कर ज्यादा, लाइत है तुका हम। साले आज तुका हम ही खवाऊब, जैसे तू अपने बाप का हड़ियन देहा, उ का दे हड़ियन देहा ना, वैसे तुका हम ही तसला म खवाऊब। सुने रहन कि अपने बाप का तू कहती एक रोटी दे रहे, तुका साले हम आधी रोटी देबे। जैसे अपने बाप का खवाया ना, वैसे तुका यही खवाऊब, यही तब हमो खवाऊब भाई। चल। लाए बेटवा कुछ? हाँ बाबूजी, लिया। का बेटवा तो सूखे रूख खवउबे का, पनीरिया का होई गए? पनीरिया जा ठेहुने पे। आज से 40 साल पहिले तू अपने बाप का का खवाए रहा है? तू पनीर खवाए है कबो? अरे बेटवा, तू का के बताई 40 साल पहिले के बात, ते नहीं भरे हा। हमका सुनाई पड़ी सी। अरे बेटवा, तू का 40 साल के बात के बताई सी? गाँव से पता चला है हमका, जौन काका नहीं ना, हाँ। ओए हमका बताए है तू अपने बाप के साथ कैसे का करे हा। तू अपने बाबू का लात मार के भगाया ना, तुहूँ का वैसन काम करे के पड़ी। तोरे बप्पा के तो बिटिया रही, वो तो अपने बिटिया खिन चला गए, तू के खिन जाबे? अरे बेटवा, ऐसे ना बोला बेटवा, हम कहाँ जाबे? हमारी एक ही बेटवा भगवान देने। कैसे बोली? अरे बेटवा, ऐसे हमरे साथे ना करा, सूख रूख ना खवावा बेटवा। खाए को खाए ला, नहीं तो इहू ना मिली बहन तू। तू तो जैसे पड़ोसियन में देखा था, वैसे ना हमरे साथे करा था। काहे? तू अपने पप्पा के साथ जैसे करे रहा, वैसे तोहरे साथ हम करब। का तुका पनीर ला खवाई का? जैसे करनी वैसी भरनी। अपने बाप का तो लात मार के भगाई द्या, तब तो खुशी रहा हा। खाबे के ना खाबे? अरे बेटवा, सूखा ना खवावा, एमा कुछ अइयो तो नहीं कि सब्जी तनका धरे होता, खाए ले। सब्जी उब्जी जाबे ना, बेट को एक लात मारम ना, भागिन जाबे। अरे बेटवा, ऐसे ना करा बेटवा, नहीं बिना मौत के मर जा भाई। ऐसे तू ना मनबे, हाँ? तू ऐसे ना मनबे। तू का बहन रोका बताई। वही चार लाठी के मारब तो सारी मस्ती उतर जाई। ए भगवान। अरे बेटवा, अरे बेटवा, हम का भागबे कि ना भागबे? हाँ? भागबे कि ना भागबे? ना मारा बेटवा, भागबे कि ना भागबे? बुढ़ापा वैसे ना झेला बेटवा, तेरे घर से भाग जा बेटवा। हाँ, भाग, भाग, भाग। अरे हम भाग गए। साले, ये बैठ खाए खा बे। ऐसे तो अपने बाप के साथ करे रहे ना, वैसे तोरे साथ करबे। नहीं तुका एक लाठी मारब ना, अब तू भूसा हो जाबे। मारा दिखाई गया ना, तोहार गोड़ हाथ तोड़ देबे। फिर मन हाथ को मारा फिर ना। हे भगवान, अगर हम अपने बाप के साथे ऐसे ना करे होइत, तो हमरो बेटवा हमरे साथे ऐसे ना करत। काश हम अपने बाप का हम जूता से ना मार के भगाए होइत, तो हमार बेटवा आज हमका बुढ़ाई में इतना हमरे साथे ना करत। हम अपने बाप के साथे जैसे जैसे करे होइत, वैसे हमरो बेटवा हमार सेवा पानी करता है। काहे कि हम अपने बाप का तो ये आधी रोटी झूरे खवाए खवाए के मार के ओका भगाए दीन मेहरारू के चंतल। हे भगवान, आज पूरी रात यही जंगले में सोई के बिता लिए भाई। का बताई, हमरे बिटिया तो नहीं ना कि बिटिया की चला जाई। हमरे बप्पा के बिटिया रही तो अपने बिटिया की इनका पूरी जवानी होई बिताए दी। अब का करी भगवान, एक तरह दे कौन तरह रात पार करबे, कहूँ सड़की बैठ के कौनो कटोरा लेके भीख मांग के काम चलाओ भगवान। जी यही जंगले में हम कौनी तरह अपन रात बिताए ली कीरा बीछी से। कल सुबेर जौन होई देखा चाहिए। देखा भैया, जौन है, जैसी करनी वैसी भरनी। जैसे आप अपने माँ बाप के साथ करोगे, वैसे ही तुम्हारी संतान आपके साथ करेगी। वीडियो के माने, इस कहानी के माध्यम से आपको बताना चाहते थे कि आप लोग अपने माता पिता को खुश रखिए, उन्हीं के चरणों में सारा स्वर्ग है। परेशानी करेंगे तो परेशानी आपको भी मिलेगी। धन्यवाद।